हमारी रानिया। कि हमरे मम्मी। हाँ, हाँ, ऐसे ही रोवे के बा बिटिया, ऐसे रोवे के बा। रे ननदिया के जेतना जल्दी होइ सके घरे में से भगाई दिहू मोरी बिटिया। हाँ, अम्मा सोवत है। अरे। नींद में है। अरे मेहमान जी। अम्मा, जय राम। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा। दहिजरा नाती का बकर बकर बतियाता। ओ आवत रहे ना, बाबू देहेन है, कहेन ससुरारी से तीसी जौ भरवा लाए। अरे का भइया मेहमान, आय गोहूँ तो वैसे दऊ नाय होई देहेन, आधा तिहा भीग गवा बे, आधा दवाए नाय ने, और तोहरे बाप के तीसी सरसई पड़ी बा है, हमेशा मंगबई करत रहत का खानदान भर? नाही अम्मा, वैसे कहि देहन बाबू। माई तोहर कैसे हईं? कौन माई? अरे भइया, जेकर तू बेटवा हया। केकर बेटवा हई? अरे मोरी माई, हमार त किस्मतिये फूट गई, कैसे बिटिया रहत होए करे दहिजरा के नाती के साथे। अरे भइया, जवन तोहे पैदा केहे हईन। अच्छा, हमार माई? हाँ। हाँ, हाँ, तू तो हमरे माई न हो। अउ ठीक बा ना, त कैसे चला यार? हम विदाई कराए आए हैं। अरे भइया, विदाई करौता काहे न? तोहरई हईन कि हमार हईन अब? अरे, चार दिन के अउर काम रहा भइया, आधा गोहूँ निपटा रहा है, आधा बाकी बा, उहै निपट जाते त लियाए के जाते। नाई तो बाबू, हमू मारत रहेन, कहें विदाई करा के लिया लाओ। अरे, तोहार बाप उफर परई जाए। पता नहीं कहाँ ई नदी गाड़ा से हमार पाला पड़िए। बैठा, पानी ओनी लेके आवत है, पी ले। नाई, नाई, पानी ओनी न ले आवा बाबू, बेले के रस पियाई भेजेन हैं। ए भगवान, कहत रहेन घाम लग जाई, एक नाते बेले के रस पियाई भेजेन हैं। कौने पगले घरे ले जाए कहि देहेन बियाह। अम्मा, तैं मेहररुआ के बोलाइ दे। बड़ा खरुआन है मेहररुआ बिना। हैं? बानर ऐसे शकल लेके आए है। बैठा, पानी लेके आवत है। ठीक बा, बैठले न रहब। नमस्ते। अरे, ई का करत है आप? का रे, केहू घरे जाए जाला तो नमस्ते न कइल जाला। अरे, तो तू हमार मनसेधू हया। हाँ। ओके मेहमान के पैर पड़ जाते, हमार जिन पड़े। हाँ, हाँ, सही कहा तू, मनसेधू नहीं, तोहार विदाई करावे आए ही। इतनी जल्दी के था बिना विदाई करावे आई गए? ओ बाबू कहत रहेन कि विदाई कराइ लाओ। तोरे बाऊ ताऊ नाई जिए देथन। ठेलियवा ले आए ही, वही बैठ लिहू, आपन अटैची उटैची रख लिहू। ठेलिया लाए हैं? हाँ, तीन गोड़ियवा लाई ना। हम कहे साइकिल से सामान उमान रहे तो कैसे चलबू? ऐसे बढ़िया वो जिन ले आए होता। नाई, नाई, तू दुपहरिया में तोहार गोड़ जरत ना, यही नाते ठेलियवा लाई। चुप रहा, माई से का बकर बकर बतियात रहा? हाल चाल पूछत रही। अम्मा बुलाइ दे, कह दे विदैया कहि दे, साँझ हो जाई ना। का इतना उतलान है या? लाज शरम नाई बाटे, अम्मा से ऐसे कहत या, जल्दी से विदाई कराई दे। लाज शरम लगत रहा न, थोड़ा, थोड़ा, थोड़ा। हमें लागत है लाज शरम घरे धइक चला आया। जात है, बुलावत है। नाही, घरे त खाली कपड़ा धइक आए हैं। बैठा रहा, आवत है। हाँ, हाँ, बैठले न रहब, बैठले रहब। हाँ, अम्मा, बिदैया करवाई दे होती। अबे साले। अरे भैया, बिदैया करवाई देते, पहिले सब खाए हन, माजी धोई न। बात तो सही है। अम्मा, बाबू रिसियाए लगे। तब भैया रघुनाथी नहीं। चल, पहिले तोहर बिदाई कइ दी, ओकरे बाद बर्तन हम बाद में धोब। चल। हाँ। चल, लगाओ अपन। का लेके आए है? ठेलिया लाई। अरे, चार चक्कवा ना ले आवे के? हाँ, हाँ, लावे के न रहल, पैसा नाहीं रहल। हाँ, चल, अपन लगाओ गाड़ी। अबहीं तक आए नाहीं, पता नाहीं रोवावत हिन का। अरे हमर बिटिया, चल हाली हाली, दमाद जी इंतजार करत होई। हे अम्मा। का बिटिया? हमरे तो रोवहू ना आवत, कैसे रोई? अरे पगली, उल्टा पुल्टा चार आखर रोई दे, नहीं तो गाँव देश समाज का कहे, थूके मुँहवा पे कि हे देखा फलानी के बिटिया जात ससुरे, रोहू नाई पावता। हाँ तो कैसे रोई, जबरी रोई ली जब ना आवत त? अरे पगली, हम जैसे जैसे रोवत है वैसे वैसे तहूँ रो। ठीक बा। हाँ। अरे हमरे बिटिया। ई हमरे बिटिया। अरे पगली, हम तोर बिटिया ही, तैं हमार बिटिया है रे? हैं? जहाँ जहाँ हम कहत हई बिटिया, उहाँ उहाँ तैं कहू माई। ठीक बा। हाँ। अरे हमरे रानिया। ई हमरे रानिया। हे रे, हे हरजइवा। का? कैसन कहत है रनिया रे? आय, तै रनिया का हम हई? हाँ, तो तू तो बिटिया कहत रहो, का करबी, ऑटोमेटिक रनिया पाई गयो। चल। हमारी रानिया। कि हमरे मम्मी। हाँ, हाँ, ऐसे ही रोवे के बा बिटिया, ऐसे रोवे के बा। जुट्ठा मानी रोई देत है दुई आखर तोरे कहे से। आई तनी जोर जोर रोई दे, भेंट के रोई ले। अरे मोरे माई, ऊंची ऊंची बखरिया देख के बियहू मोरे माई। अरे हमारी बिटिया, जैसे तैसे मिला बा, एडजस्ट करा बिटिया। जाए दे मोरे माई, जिन रो कजरवा धोआई। हे बिटिया, जब से के तोहार बाप नाला सुपाड़ा धरे हन, तब से कहाँ लाली लिपस्टिक कजरा लगाई मिला, त कजरा तो तै लगाए है। अरे मोरे माई, कौने पगलेटवा के संग मोर बियाह करवाई। अरे हमरे बिटिया, ऐसन ऐसन पगलेट तोहरे बाप रहन बिटिया, मारी मारी के हम सुधारी दे बिटिया। अरे मोरे माई, कैसे रहबे ससुरवा में, बतावा मोरे माई। जैसे तैसे पटक पुटक के सास ससुर के चढ़ी के वहीं पड़ी रहू। अरे मोरे माई, जैसे जैसे कहबू वैसे वैसे उन्हन के रखब। देवर जेठाउत के रचिकाऊ ना बतिया मानू हमारी बिटिया। जा रे माई जानी। रचिकाऊ सासु तोहार तोहई दाबै के कोशिश करै त मारू खड़ै लतावा। अरे मोरे माई, लठिया कौने दिनवा कमवाई मोरे माई। ननदिया के जेतना जल्दी होइ सकै घरे में से भगाई दिहू मोरी बिटिया। तू टेंशन जिन ला माई, हम एको करम न छोड़ब, नने का पागल बनाइब मोरे माई। अगर तोहरे आदमी तोहई कुछ डांटै हमरे बिटिया, त कहि दू दहिजरू के नाती बनवा खाए अपने हाथे तोहई खइयाउब ना। अरे मोरे माई, रच्चो तू जिन सोचा, उ पगलेटवा दहिजरा के मार मार के सुधारब। अरे हमार बिटिया। अरे हमार माई। जा बिटिया जा, बहुत देर से रोए लागू, अखिया ओखिया भरभराई जाए, इतना जिन रो। अरे मोरे माई, हमरे मेकअप क समनिया धरे हऊ कि न माई? मेकअप के सामाने का चिंता कर जिना बिटिया, जौनी दिना तोहार बाप अइहीं, उही दिना मेकअपवा कई के खतम कई देबे बिटिया। खाली तू मोबाइलवा लैला, चार्जरवा लैला बिटिया। चलू बैठ जो, मेहमान तक टुकुर ताकत हैं, बैठ जो। Bye bye. आपन ध्यान रखू अम्मा। हाँ बिटिया, बाय बाय।